ही लखत रही तोहार सबनी पूजा करी जाई, फूल उल तूल लाई का? आई अम्मा, तोहार पारे आई भरात, ले खाना। ई रोटी बनी है, देखत ह? भीजी भीजी एकदम पाला अस रोटी है। चल रही आज बताई थी, बतावा, इतनी टाइम 12 बजे वाला होइ गया है, आ एक जनी देखे ना आई, कब से हम लहसुन खुरपियावत है, न पानी, न दाना, न कुछ नहीं। अगर हम आई ना अपना से तो बोलावे जइहैं ना। आ ये तो ही आज घामो, इतने तगड़ घाम लागत है कि कुछ कहै लायक नहीं, एक्कौ जनी के पता नाहीं ना कहाँ है, कहाँ नहीं, या खाए खाए आराम होत होए। आज चलते ही तो वही हमें खुरपा से एक जनी का आज गटैया काट डाउ, कौनो चक्कर में आहत गइन, न पगलाई गई आहत गइन। ई का होए? अम्मा, आज बने मंचूरियन। ऊ का होए? का करबू ओका? खावा जाए, बनाओ, खावा जाए। सबेरे क पाँच पोट धई देहे रहा। हाँ, आ संझा क जुगाड़ होए लागा है। पानी, दाना, खाना, पीना पूछा जाए, बस ये होत रहे। अम्मा, अभी हम कद्दूकस करते ही। हाँ। अंदरवा वहाँ जाओ, नहीं से मार हाँ, उनके लगे जा तो कहत है, तोहरे लगे जा, तोहरे लगे जा तो कहिया उनके लगे जा। ये करा दोनों जनी। आ सबेरे का बन गया है, इरा खाई ले अगौ इतना इतना। आ दोबारा के जुगाड़ संझा वाला होए लागा है। हाँ? जा अम्मा, अच्छा अंदरवा है, मांग ले, तू तो चिल्लाते रहत हो। चिल्लाती यहाँ। ई सब आज हम बनाई नहीं देबे, कौन चक्कर में हम बतावा, इतनी जून से हम, कई बजत है? 1 बजे तक। हाँ, 1 बजे था, 1 बजे भी अब एको जनी झाँकै ना आई, जो का करती हैं, अम्मा मरती हैं, जियती हैं, का होता है? वही खेत में परी पानी नहीं पहुँचा सकत जा तू। आ ना गुड़ चीनी रही, वैसे पानी पहुँचा जा दे। अच्छा, भुखान है, जा अंदर घर में बाटी ले ले, हाँ। मांग के खाई ले। इसे मन कहत, इसे गटइयो को रगड़ दे, एक जनी के मारी से ना फाट जा कपार एक जनी का। उनका भाई चलता ही, उनका राजा जामत हम बनाई तो रहू का तो रहू, जोन ई बनत है जुगाड़ लगा है। इनका जब देखा तब अइहें, जौनिम से तौनिम से चिल्लाते अइहें। इनका कहे है कि हुआँ जिन जा, लहसुन निरावे जिन जा, अब्बू तो वहीं घाम लागे चिल्लाबू तू। तो मानी ना, चली गई नहीं, अब हियाँ आए हैं चिल्लात हैं, भुखान है तो आओ आराम से खाए, का चिल्लात है के खातिर? खनवा लइअबू कि बैठी रही ही, लखत रही तोहार सबनी पूजा करी जाई, फूल उल तूल लाई का? आई अम्मा, तोहार पारे आई भरात, ले खाना। ई रोटी बनी है, देखत ह? भीजी भीजी एकदम पाला अस रोटी है, आ ई भाजी आटे। अम्मा, तोहरे मन के खाने ना हो तो खुद बनवो खात हू, तब तोका तोहरे मन के खाना होत है। ऊ मटर आलू भगी जात है, पानी ना एहमे तेल जनात है, ना एहमे नून जनात है, मटर भगी जात है, आलू भगी पानी खदेरे है। आ मंगा, एका लाई दिहु अम्मा, ओका लाई दिहु, इहे बने के धरे है, इहे रचे याद गऊ। अम्मा, जितना सहूर है उतना बनाबो, तोहरे मन के खाने नहीं बनना का सहूर है, केथक सहूर है, खाए के सहूर है? हम ना खाबे का। बड़ा नी खाना बनाई के धरे यहाँ, कहा, देखा ओकर जैसे कुकुर ओकलाने रहा जब भाजी बनी यहाँ। एक काम करा अम्मा ना, तू अपन अलग बनवा खा, उनका पेट भरे, हम ऐसे देब, बस पेट ना भरे। ये तो करबू। हाँ, और का, और का बोली, जो तोरे मन के होते नहीं है तो बोल के का कर ऐसे खाना भाई देखत ही दूसरे के घरे या देखा है, 5 मिनट खेती बाड़ी जात हूँ, 5 मिनट में आइत बा, तहलका मचावत मुँह बंद रहा है। आ ये चला खाना दिखाई दिख रही है, बनावा, कितना निक निक खाना बना था, तो सबके ढेर ढेर सामान, तोर के कुछ ना हो, तो ठीक है। झोला भर भर हम लेके आओ, तो बताओ क्या कुछ होबे ना करत, एका गिनाई रही है, एका ले आओ, ओका ले आओ, आ ये बनाए हाथ गाइन खाए क्या, ना खाए अपन, ना खावे हम, सब जनी रच के धरे यहाँ।